अरे दादा, दादा, मैं सारे लंदन चला गन। कहाँ लंदन में रही, बड़े बड़े नोट होते हैं। लंदन में इतनी बड़ी बड़ी पैसा होता है? हाँ। अरे दादा, नोट हो, लौकी हो, देख ना। ये 1000 नोट होता है। अच्छा, 1000 के तई नोट हो, और 500 के तनी बड़ी के। हाँ। फोन नाही करे, कहूँ बिना टाइम से फोन के कहूँ पकड़ाए सकड़ाए जाबे ना, तो बड़ी दिक्कत होई। हाँ, देखी, फोनवा लगाई, देखी एकर कुतनिया। ये लेटा है, का करता लेट के? लेटा है, कुछ ना, ऐसे का करे, कुछ बनायो ना है? जा मसाला लेके आओ, सब्जी बनाओ। मसाला लेता है? हाँ। अरे। जा लेके आओ, मसाला लेके आओ। बैठे हैं, सारी घर हम तो से लेके आओ, भाई, करिए। केकर फोन बजत, मोबाइलिया छोड़ देन का ही? अरे, मोबाइलिया नहीं छोड़ गए हैं। की कर रहा है? हाँ जानू, तुम कैसी हो? जानू, क्या बोलता हो तू? मैं मुंबई से बोल रही हूँ। तुमकी गर्लफ्रेंड कहाँ है? तुम कौन हो? अरे हट जाइए, ऊपर अड़ा वहाँ मुंह मेहरारू बोलता है। ए, बदतमीजी नहीं करना। अरे तू रंडी हो, रख फोन। ए, बदतमीजी नहीं, वो मेरा बॉयफ्रेंड है। लंडा रंडी हो ना है तो बॉयफ्रेंड करता हूँ उनका तू। बदतमीजी नहीं। रखा तो का, बताई तुमका हम, रखा तो फोन, रख पहले फोन पे। ठीक है, अगर आएंगे तो बोल देना। अरे रखबो ना, बताओ तो का भाई हम। ठीक, ठीक रखो, कुछ नहीं, फोन काट दो। बेला नहीं, बेला ना, आज उनका ना हो रे ना। ये जाए कि यही करा थे, आवाज इनका बताई थी हमने, आज इनका लठियो वही करब हम। ए, कहाँ गई? ले, मसलवा ले रहे हैं। आई जा तू। अरे, ले मसाला, लेटे फेटे देबे ना, ले मसाला। फोन के लगा रहा, पहले बताओ। हाँ? फोन के लगा रहा? फोन? हाँ, जानू, जानू बोलत रहे। हाँ, जानू। अरे, कुछ तो ये लगा गलत टाइम फोन कर दिया। हाँ? अरे, कुछ ना, ये कंपनी वाली है, इसने हम पे करत है। कंपनी वाले तो जानू, जानू का बोला। अरे, हमारे ना सब के जितना स्टाफ है, सब ऐसे कहा था। का कंपनी वाले जानू? अरे, जानू का है तो का? तो का जानू का है? कंपनी वाले जानू का? अरे, कंपनी वाले। आओ रे भाई, तो कमावा। आवा तो का लठियाई थे हम। आवा तो आज, आज तो खाना पीना कुछ ना दे। हेलो, हाँ, कहे रहे ना कि फोन ना करूँ, हम अपने मर्जी से फोन करबे, हमको टाइम मिले। अब पकड़ाई के हम पिटाने नहीं खोबे, हाँ, मेरा जान गया है। हाँ? तो जब तोहार नाही मन लागत, तब हम का करी? अब अपने घरे दुआरे नहीं आई, ना, हम ना अउबे। तुसे गलत टाइम फोन करे, उसे पिटाई पुटाई पकड़ाई जाई थी। और हाँ, मेरा कहा जिन जा, ना बम्बई जा, ना दिल्ली जा, कहूँ जाए मना कर दो, हर जगह। हाँ, बस अभी लास्ट बार अउबे, फिर दोबारा ना अउबे। बियाह करबे? ना, ना, बियाह हुआ हम ना करब, हमार बियाह हम पहले ही। अच्छा, हाँ, अच्छा, ठीक है। अब एक ही बार अउबे, फिर ओकर बाद बम्बई, तब हम दोबारा ना अउबे। ठीक है? हाँ, चला, चल थे, निहाज पे कुछ न कुछ बहाना करके अउबे, कह दे जाथी लंदन, झूठ बोल के बम्बई पहुँच जाबे, ठीक है? हाँ, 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 हाँ। ना, ना, ठीक, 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 रखा, रखा बाबू, तू रखा, बस हम बस 2 दिन बाद आवत हैं हम। रखा। इधर ई परेशान के, उधर ऊ कूटत बा। यही है, दो नाव पैर रखे से कूदा, मरबई हम है। चला, चला देखी का होत आगे। है, तेरी भूख पियास लगी बाटे, गए उनके कोटेदार हियाँ, अंगूठा ही नाई लगत बाटे, छिनाई पता न कौन मशीन मसा रख। ए, तनी लोटा पानी ले आओ रे। ए, ए, पता का? आइए घूम तू। घूम का कोटेदार हियाँ गए रहे। का? काहे ना, अंगूठा वहीं लागे 12 बजे के बाद। हमका पैसा दे। पैसा दे? हम नइहरे जाबे। यही पर एक आदमी कमाई जाए दे। अब कमाबे धमाबे तबे तो होए कुछ पैसा वैसा आए। ना, ना, तोका कहूँ ना जाइए, ना दिल्ली, ना मुंबई, ना कमाई ना जाए तोका। बाबू उधर लंगोटा बांध के घूमत है इधर उधर, उन 1 रुपया नहीं कमाते ना, चढ़ के खाते नहीं। और हियाँ हम बैठे तो कहाँ घर के खर्चा चले? ना, तोका ना जाए कमाई ना है। ये नून रोटी खाए से गुजारा होए। हाँ, लेकिन बाबा तू दिल्ली मुंबई जावा हुआ है, दूसर माल पटावा। अरे नाही रे, सौतिन लिया जाबा हमार तू। वो सौतिन ना रे, कंपनी वाली रहे, समझा के आके सिस्टम है। मैं कहता हूँ, नहीं जाए तो। हम बम्बई दिल्ली ना जाबे, हम लंदन जाबे। नहीं, वो तू पटा ले बता। अरे लंदन में सब सिस्टम नाही ना रे। याद रखे रे, 2 दिन पहले कूटे रहे तोका। अब ये 2 दिन तक तो याद दिलाई, माँ कपड़े खजुआए लागत बाटे। हाँ, उसे कूटे रहे, 2 दिन पहले कूटे रहे। ना, देख, लंदन ना, लंदन में सब सिस्टम नाही बाटे। लंदन में सब लौंडिया बाजी, सौतीन उतीन, माल पटावे वाला सिस्टम नाही बा। जे वो पटावे, खुदे कुटाइए, तो जिंदगी भर यहीं मरो बाटे। ठीक, वो सिस्टम ना करबे, तो टेंशन जिन ले, विश्वास रखे मेरे ऊपर। ठीक? अच्छा, फिर हम आवत हैं। जात है? हाँ। ठीक, ठीक, जा। इधर सुन। हाँ। बैग पैक कर दिए, झोला वोला, हाँ? ठीक है। दूसरी टाइम जाबे। ठीक बा। ठीक है? ठीक बा। हाँ। चली कोटेदार खिया, अंगूठा लगवाए के आई, तब दूसरी टाइम जाई भाई। हाँ, अब मान गई बाटे, अब ई बहाने मिल लेबे। लंदन थोड़ी जा, बम्बई में जा माल बस मिलेंगे। उनका चक्कर है तो हम ना जाए। है, कोटेदार निपोरी बुजरी ससुर नाई तो रोज रोज बोलाई ले, दूसरी टाइम आवा, दोपहरे आवा, 12 बजे आवा, न रिफाइन दिहेन, न कुछ दिहेन। हाँ, 4 दिन डिब्बा उनके खी रखे रहे, आज उठा लिया डिब्बा, ना पता चला हूँ लाइन लगा रहे, कौन डिब्बा दूसरे के उठा ले जाए। ए, किस रे? का है? देख, एक डिब्बा उठा लिया है कोटेदार खिया से, हाँ? तू छुच्छा डिब्बा लेगा रिफाइनिया में के? रिफाइनिया कहन के भाई ना आए बाटे, और गल्ला जाए कल ले ली है, ठीक है दे? ठीक बा। और हमार बैग दे, हम जाते लंदन। ठीक, लइका होता। हाँ, दे, दे जाए कमाए धमाए, यहाँ से गुजारा कुछ होए ना। ये रोज पान फटाका भूसड़ का, कौन छिनाए के चल दिए पोछा पान के लंगोटा। हाँ, सुबह पता ना चलत बे। तो पता ना कहाँ खात हिन रहत हिन। हला बैग। दे। जाए भाई लंदन, हम कमाए धमाए, इनके चक्कर में रहबे, हियाँ बर्बाद हो जाबे। रुका, चंदन कह दे। चंदन कह देबे? हाँ, जाता लंदन ना। अरे लंदन है, चंदन लगेबे? हाँ। चल लगाओ, अच्छा लगा, लगा। रुका, रुका, आवे दे। अरे। रुका, रुका, रुका। हाँ? रुकबा, चंदन लगा दे। चंदन लगेबे? हाँ, लंदन जाता है ना। अरे रे। रुका। अरे ये कौन चंदन लगा रे? हाँ, हाँ। जाए? देख, जात है, ठीक से रहे, डेराए घबराए जिन, ठीक है? और वो जा तू सौतन जिन पटाए ले। अरे नाही रे, समझे? और एकदम डराए सकाए जिन, ना कमाब तो कहाँ से खियाउब तोका? समझे? ये लेकिन कमाइब ना तो खियाइब कहाँ से? ये तो जा वहाँ सौतन पटाए ले। ना, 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 तो टेंशन जिन ले, तो एकदम बेफिक्र रहो। लंदन जाते कमा, बड़ी बड़ी नोट छापा हुआ, हुआ इतनी बड़ी नोट ना होते, हुआ इतनी बड़ी बड़ी नोट रहते। हाँ। हुआ नोट में ना गांधी जी नहीं रहते, हाँ। जहाज वहाज छपा रहत है। जहाज छपे रहत। हाँ, हाँ। ठीक है। हुआ इतनी बड़ी बड़ी नोट रहते और 1000 नोट इतनी बड़ी रहत हुआ। ठीक है? ठीक है। अब इकट्ठे इतनी बड़ी बड़ी नोट भेज देबे, ठीक है? ठीक, ठीक बा। हाँ, जे आराम से रहे। ठीक बा। और लंदन पहुँचे बाद फोन करबे तो का? ठीक बा। हाँ, जहाजे में ना हुआँ कुछ मिलते तो ना मोबाइल चार्ज करे के। चलो ठीक बा। हाँ, हाँ, ठीक है, जात है। चलिए देखे एका का करत है। पंचायत संचायत में कहूँ जाई न, ना मारपीट सा न पसंद कइ लेत ही, पंचायत कौनो बाटे ना मनते। मुखिया गए निपोरे से, गाँव वाले बनाए दिहन मुखिया। अरे दादा, चलिए देखी कुछ अगर बना सना नाई घरे दुआरे। अरे दादा, दादा, अरे दादा, दादा, कस रहे? ए बड़ोइया, अरे दादा, दादा, का कही रे, का? हिया यार, कहीं बैठ। ए, अरे कजरी का काट यहाँ? आइए घूम के तू। अरे घूमे ना गए रे, पंचायत फैसला सारे अपना कइ लेथिन वही मारपीट। आए। पंचायत के जात का पावत है? का पाए, सही फैसला करवाए दे, ये बूढ़ पुरनिया है, गाँव मुखिया है। हाँ, चल दे, हम उठाए तनिका बोलाई ही तो। कुछ बनाया ना है वो? नहीं। अरे, दिन भर मोबाइलिया उड़ियावत रहबू, कुछ औरो काम होए। अब एक लेवे पे चार्जिंग लगा रहे। चार्जिंग लगाए रहो। लंठू कहाँ गए? वो गए लंदन। लंदन गए? हाँ। अरे सार, अपन एरिया छोड़, दिल्ली बम्बई छोड़, लंदन चल। अरे प्रयागराज चला गए, अपने जिला में चला गए होते ससुर, हाँ, फुल्की सुल्की बेचते। नहीं, कहाँ हम लंदन जाबो, लंदन गए। लंदन गए हैं? हाँ। अरे दादा, दादा, मैं सारे लंदन चला गए। कहाँ लंदन में रही, बड़े बड़े नोट होते। लंदन में इतनी बड़ी बड़ी पैसा होता है? अरे दादा, नोट लौकी हो रे ना। हाँ, 1000 नोट होता है। अच्छा, 1000 के तई नोट हो, और 500 के तई नहीं बड़ी के? हाँ। अरे दादा, दादा। तो इधर सुन। हाँ, बोला। अब कुछ बनाया ना, ना हाउ तू? नहीं। मोबाइल चला, अंगुरिया में बैठी हाउ। हाँ, जा देखा, कोटेदार खिया राशन मिले कह रहे हैं, दिखा देथिन। अरे, ये कोटे सार व्यापार हो गया, अपने मन के सार करत है। जब जनता जाए सार, ताव फैलाए सोए सार। जब भीड़ लग जाए, तो उन सार कहे, "जा, जा, सर्वर ना चलत बा।" यह एक सिस्टम सरकार चला दो, सर्वर से उल्लू आठा के। जा देखा जल्दी से। हाँ? जा देखा तो। रिफाइन उफाइन डिब्बा उब्बा लइके रहे ना? ये लंठी लिया धई देन घरे में। रिफाइन लेता हूँ, मिलत बाटे। ससुरी कहे कि हूँ, ये हर महीना रिफाइन मिल जाता है, पूरी सूरी खाए के मिल जाता है। अब अगले महीना पूरी तू बनाए रहो ना दुल्हन, पेट गड़बड़ाए हमार गा रहा है। पता न सार तेले में कमी रहन तो तोरे कन का कमी रहन। आई जाए में। हाँ। अरे, एमन तो दिल छपब रे। अरे, दा, दा, दा। हाँ, जा लइका हो। अरे, अरे, चल। और उधर सुन, हाँ। बढ़िया से रहे, मोबाइल सुबाइल बिजू उजू तो ना रह पावे। अरे, दा, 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 दा। ठीक है। देखी फोन लगाए, लंठू पहुँचन के ना। हेलो। हाँ। पहुँच गया? अरे अबे जहाज से उतरबा ना, तब से तू फोन चोके हौ। अरे, मान ना लग, यही बरे कहात रहे ना, हमका बम्बई जाए निचके रहे, जब मन के तब चला, वो लंदन आए, ऐसे आई जा का, एक आध साल बाद अब उबे। ना, तो का मुंबई ना जाए देब ना। अरे भैया, इधर सुना, जीव संतुष्ट कर रहा, अब एक आध दो साल बाद अउबे। चला ठीक। ठीक है? ठीक। अब बार बार फोन जिन चोके रहू। काहे चला? हाँ, ई लंदन आए, लंदन में ना नेटवर्क वेटवर्क ना रहत, मोबाइल चार्ज करे ना मिलते जल्दी से। मन नहीं लागत भैया। हाँ, तो मन लगावा, वहीं रहा बाबू के साथे, ठीक है? ठीक है। हाँ, बाबू वहीं बताए दू। बताए क्या राशन ले? अच्छा, अच्छा, राशन लेके आन बाबू? हाँ, राशन लेके। ठीक, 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 अब आराम से हो। ठीक, ठीक। हाँ, हाँ, ठीक, रखा।